जल्दी निकरो। दखिनहा, ए दखिनहा। राम दे, सुबेरे से जीव कचाहिन रहत है। एका करा, वका करा, एनका करा, एनका, यही काज इनके फाट पड़त है। चली देखी के हो दादा। ए ललका जिज्जी तू, मने तू कैसे उपराए परी दादा ई हमरे घरा? अरे हमार बहिनी, पूछो ना दादा, पूछो ना। आई मने काहे हाँफत हियो, आय काहे हाँफत हियो, कौन बिपत आइ परि गा? अरे बहिनी हो दादा, ई हमरे ओकर पिंकिया के दादा, ई तबियत खराब है सुबेरवा से। और कहत मम्मी केरा खाब, चल तू, चल तू बजरिया तनी आपन तो ले आवा जात, अकेल पड़त रहन ना, ऐसा ही जनता हो दुनिया बवाल कुल सुनात बा, तो थोड़ा डर लागत रहा, हम केन बलाए लियाई तुहैं। अहे जिज्जी जाबे तो ना आए बजरिया, लेकिन अब आए हो तो चलो, चल चलित है। रुको तो जाई झोरा ले आई आपन सब सामान लिया के, आपन हमहू ले लिया, चलित है जाब। और नहीं बहिनी, चलो, चलो, और झोरा ना ले, चलो हमरे झोरा में धइलू, चलो। हे दखिनहा, ऐसी चलो, ऐसी, वैसी कहाँ चलत हो दादा, ऐसी चलो। अच्छा, ललका जिज्जी, मने मटका जिज्जी के खेतवा कोरिया का करे चलत ही वहाँ? तू बजरिया कहत रहू। चलो तो बजरिया, ऐसी कहाँ जात ही? ललका जिज्जी, मने बजरिया जाए कहत रहू, तो ई मटका जिज्जी के केरवा तरा का करे आई वहाँ? और देख लिया तो एको करम छोड़िया ना, एका बताई दी था ना, चल चलो। जाओ बहिनी, देखा जाओ, 60-70 रुपया केरा भाया शायद। आज सुंदर सुंदर फरा, चलो चार ठो तूर ली, नाई ढेर तूरा जाई। और चलो आपन दे दे पिंकी हमरे खाए लियाई। बहिनी इतना दूर का जाई? जाओ दादा, मने तो चोरी करावा लइका आई भैया से नाई बताई हुआ, तब तो झरवा अरवा नाई ली हुआ। और कहू देख लिया तो अक्का करनी न छोड़िया, बताई तो बहुत जीव के नाई जी आए हैं। और जाओ चार ठो तूर लियो, हाली सा लइका चली तुहू बाटू। अरे चार ठो तूर ली है, तू लेबू तो तुहू खातिर लाओ तूर दी। नहीं दादा, हमें नहीं चाहिए चार ठो, एक दर्जन रहा तो कहा तो बनत की बाजार से लाए ना, चार ठो हम काव कहा कि हम कहाँ से लेके आए ना, हम बोली जाब, हमें नहीं चाहिए दादा, तू लेके जाओ खियाओ अपने बिटिया का, नहीं जाने रहन दादा, ऐसा करबो तू। ये हो पड़ल तरा आई गेन, रह जा आई गेन। अब लियो दादा, ई जवन डेर था उहै भय, अब लियो, अब निपटाओ। ई का ललका, ई का? अब तो जीव जार दिहु, देह जार दिहु, बताई दी था। मने ई कैसे पूछ के तूरी हो, कैसे पूछ के तू तूरी हो केरा? ये हमार जिज्जी हो ना आए तूरे ना दादा। ये केरा तार भुइयां गिरा रहा, तूरे होई तो सैगर तूरे होई तो, आई है चार ठे थोरी तूरे होई। वो हमरे पिंकी के तबियत खराब रहा, तो बाजार जाबे रहन, तो तनी देर लागत रहा जिज्जी, तो हम क्या ला पड़त रहा, देखिए का ठो गिरा जरूर है होई, अपन हुआ लइका चली जाब खवाई दिया। कहा दखिनहा, अब वही मने कलिया तुसे हम बैठ के बतुआने रहे, अब कहे न कार पेंट लगाए है, और तू आज बला लइका सुलगवाई धुआं। आ जाओ हमार जिज्जी, मने तुहू जैसन कहत बाटियो, मने हम सुलगवाई दियन है, यही कहिया चली चली बजारे, तब कहिया चली जिज्जी के पड़त रहा देख ले दी केरा गिरा होई, अब का उतनी दूर चली दोपहरिया में, तब वह चली आवा गा है, और सही जिज्जी तूरी नाई है चार ठू, वह गिरा रहा तब वह ले ली है अपन, तूरा गा हुआ तो सही कर ना हुआ, तू ही बताओ। नाई, तोहरे सबका हम तड़ी थे, बिल्कुल से तड़ता है। और तोहरे सब दोपहरिया में चलत हियो, जानत हो दोपहरिया में घाम में क्यों निकलत नाई, वल्ला बैठा था अपने घरे। तो यही नाते हम तड़ता रहन, अपने झगता रहन पिछवाड़े से। और संगरी देखे ना तो जान गए बस हमरे पेड़े के तरह ही तोहरे सब जात हियो। अब मुँहा का बनावत हो ललका, मुँहा का बनावत हो? अब मने सुलगाए लइ गए हो तो लइ जा, नहीं हलो केरा हमें दियो। भागो हथनंदा नौका, ओकर बिटिया के तबियत खराब है, ओका नाई देखत है कि चार ठो दे दी खाई लेई, अपन ओकर मन कहत है। अब उहे चार केरा ताई एकदम जीव दिए हैं। अरे हाय देवर की जिज्जी मने, अरे ओकर पिंकी के तबियत खराब है, खाई मांगत ही, दे दे खाई ले अपन। आ तू बाटू बहनी चार ठो केरा ताई हिया मांगत ही। सही बताओ, मने फ्री मिलत है, फ्री मिलत है, जान दे गई, तोरा सब दे दिया थियो। हेलो जिज्जी, हेलो दादा, नहीं चाहिए, हम अपन जाई थे दोपहरिया में लेके आई ददई, नहीं जाने रहन तू ऐसा हो ददई हो। हाँ, हेलो, हेलो, हमार जरूरी नहीं, जा, जा, तोहरे से भागत जा, और दिखाने पर आज बाद में पड़े तेरे बताई नहीं था। जा नास भाई ने नहीं कहे, ताई केरा को सरका किया गिर जाए, अक्को न बिकाए, दियो ना ये केरा, जाओ। हे ललका, टूटू सरापी ना बताई दी था मने, नहीं दिए तो यहाँ टूटा सरापत हुआ है। असही कहत ललका जिज्जी, आए बारा चिया चिंगी चिंगा को ललका खा डारे, अक्को ये छेमी पावे ना दादाई, ये सुनाई जाने रे हमरे सब ऐसे मोटका जिज्जी हैं, अब भवानी पर जाए, और तुम बाटू चाहे 100 रुपया दर्जन मिले, जाओ लइका बिटिया खवाओ, ऐसा केरा आग लगा जाए, चलो भाग का घरे। ये सब बड़ी होशियार है, बड़ी होशियार है। जब तब आवा चाचा छीमी लाला तूर तूर जाए और कहाँ गिरा रहा हो देखो, मने जानते हैं कि ऐसा सेती में आवत है। अरे भाई, तब चार छीमी लेके चलने से चली जाती और चली थम अपन घरे, अब चार छीमी खाए मस्त रहा और फिर अब आई था देखा कि क्या सुलगावत है कि नहीं। वैसे आई है नहीं पड़क तरह इतना बेइज्जत कर दिया है, भुलाई गई है तो आ गई और नहीं तो आ नहीं सकती। तो चली थमू भैया बाबू अपने घरे। हमारे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो, सब्सक्राइब कर दियो। मिला जी अगले वीडियो में, तब।